वही सबेरे से धान पीटत ही, एक जनी है न, इनके कुछ समझी में नहीं आवत, न देखे के, न ताके के, घरवा के का बताई, खाली आई है, खाए खाए खाली मोटात ही। काम धंधा न हो इनसे सबसे, काम धंधा न करी, अब खाए बराबर चाही। बिना राशन घटा रहे तो बैठ के खाली नुक्सा बहाई, बहावा नुक्सा, मोटे बहावा तू। खूब बहाए रहे नुक्सा तू, तोहे हम वहाँ बताई थे। है रखिया और रह गवा बा, है बस। पीट ले बस। पुजवा। ए पुजवा। अरे, अरे, अरे पुजवा। चाहिए पनिया न लिए हुए का रे? अरे कुकुरिया सुनात ना का तो का? जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी। हियाँ सरवा जीव जरा जाता है। अबे न नाश्ता, न पानी, न चाय, न दाना। सरवा का होए बतावल है। न खाए खाए भैंस से फूली जाता है। ला चाय पी ला, कैसे इतना तेज अरे? चिल्लात या? ई बताओ, कब्बे के हम तोका बुलावत है, ते काहे बोलत नाहीं है? ला पकड़ा, हमार गोड़ पिरात, रच के आराम कर पहिले। खाए के एक थरिया भैंस से मोटान जात है, वो भाई आराम करबू। भैंस से मोटान जात है, का चिल्लात है इतना तेज? ते चिल्लाई ने, सुनावत है का? सबेरन के पीटत है, तोहे समझ में नाहीं आवता कि ले चली कम से कम दाना पानी दे देई। तब कल संजय के तबीयत खराब रहा, सुबेरे बनई लिए होता, कुछ खाई लिए होता। हाँ, तो तब तोहे सब आए कौन फायदा बा है? तब जब कुल हम हक करे के रहे ते। तो के करे? के कर? तू करबू, और के करे? खाना बनावे थोड़ू ना आवत, हम खाना बनावे। मेहरारून वाला काम मनसेधू करत हैं। मनसेधू वाला जना खटता ही है बहरे। हमसे ना हो ना, चाहिए पिए, देखा चीनी उनी डाला बा कि नहीं। ये नहीं चाहिए वो। तो आप चीनी एम्मा नहीं कुछ, जानता? एम्मा कुछ जनाते, हमें लगता है नींद में रहे का चाहिए बनावत रहे। अरे आज लेट सोई रहे ना, कुल हथवा गोड़वा बहुत तेज पिरियात रहा अरे तो हमार। पिरियात रहा, कम से कम शक्कर के जगह नून डाले है उ। का करबा, रोज गोड़ हाथ दवाई देत रहा, दवाबो ना किया, ये सब लेट उठे हैं। अदरक के जगह मरचा डाल दे है, उ कुल तिताते बा है। पी ले ना। पी ले ना, ला तो यहाँ पी ले ना। नहीं, हमसे ना उतरे ना उ। हमसे ना उतरे, हमसे उतर गया है। हाँ, अपना बढ़िया बढ़िया खोजही खाए भी दे, हमें वह जो बचा रहे, वह कोना पर कातर वाला, वह पकड़ाई देही, ला खा। अपना तो खाली खाई खाई, एक एक थरिया खाई खाई, खाली सोवा। नाहीं, खाली काम होत, सोवा। हमें नैहरे पहुँचाई सोवा देना। तू खाली सोवा, तो हम सोवाई थे। सोवा तू, सोवा। का दाँत पीसत या, हमका नैहरे पहुँचाई दे। नैहरे पहुँचा दे, देख के बनाए खियाए। नैहरे जाए भी दे, बड़ी उतावली भई हो तू। तो रही हो तू नैहर वही, का करे चली आऊ? का करे चला गए रहा? हम तो चली गए रहे छोड़ के। अरे, तो हमें फिर बियाहवा करे कौन फायदा भी बतावा? काहे ना फायदा हो? हाँ। बहुत तो बोलत या। और हम का? बोलत ना ही तो शेर हो जाता तो का? बोला भैया ने, हाँ। जब खटत ही तो बोलब। हम बैठा रही घरे ना बोली। ई नाई, हाँ। का चिल्ला दिया? तो चिल्लाई ने? हाँ। चिल्लात ना, हमार वजिए ऐसन बा। जब दहेज लेके बा 5 लाख तो गिनावे चला गया खड़ा होई उ के। तो गिनाऊ भैया। हाँ, तो गिना तो उसे बनी खियावा ना। तो मानू दहेज हो तो तोर बाबू लौटाई दे, ते करबे कमवा कुल घर के। हाँ, करब लौटाई दे। तोरे घर बा, हम अंतई देख लेबै। ओ, अंतई देख ले। नानी मर गई इनका तो। हाँ, अंतई देख ले ही। ज्यादा जब दहेज गिना है तो काम करा। हमार माई बाबू से फ्री में थोड़ो दे दे रहन, हमरे खाना उना बनोई सहूर नहीं रहा तब तो वहीं दे दे रहन, समझा? दहेजवा का हम मर गया तो का मुड़वा पे लग जाबे हम? कुल तो रहे तोरे लगा न रे। बोलत या हो। कुल तो तोरे लगा रहे न। हम खाबे ना नहीं के, वही दसाई के सोइब हम ना। दसाई, हाँ, सो तू काहे दसाई के? बहुत बोलत या। का कुल निकलवा के लइया दे दे, ई हाँ, दसाई के सोवा। दे दे। अपने माई बाबू दे दे, माई बाबू अंते कह दे हमारे। तब तो यहू हर हट हो जाबे। हर हट है का? ना समझ में आवत तोहरे। हर हट तार पड़ोसी हो, तार खानदान हो, हम कहाँ हर हट? हमें तो यहाँ दिखात हऊ हर हट। अबे कनवा धई का ऐंठ देब, समझक नाई? ऐसे ही ऐंठ देबू कनवा धई के। हाँ, नहीं, सीधे से काम करा। तोहरे माई तो दूध पिया है ना, माई साबूदाना पिया एक बड़ा करे। अरे तब का तोहर माई साबूदाना तो पिया है, हमार माई ना। उहे तोहार बाबू आए रहन, देखत साबूदाना, वही देख के पसंद कर गए हैं। तब वही बटबै किया चुटकाई ले। चुटकाई ले। देखै लाइन, ताकै ले। चला जरा तू एक एक थरिया खाई खाई ढंगलान रहा तू जहाँ नहीं तहाँ। हम ढंगलान रही ना, तो का जरतिया? तो जरे ना हमें। नहीं। खटत हम है, खात हमार है, अब गावत है गुणगान अपने बाबू के। गाइब ना बाबू, तोहर गाइब का? करतब करा गावे ले। करतब ना करत है, बिना करे के खात है तई। तमेसा जिन, हमका बताई देती है। हैं? तो काम ना कर, तोरे घर जो बैठा खियौबा बने, समझा? का? हाँ। चल पहले धान पीट, उठाओ चल। हम ना पीटा। पीटबे ना तो धनवा। ना पीटा। पीटे ना है धनवा, वहाँ जौन आई हो मेकअप फेकअप करके ना, हम मारा वैसे पियर हो, वहाँ सर रसे। तोरे का हुआ आटे कौन तू देबा मेकअप करे बिना? बिना मेकअप, बिना देहेन मेकअप करे हऊ। अरे राम रे, हाँ। तोरे जुहाए 2 रुपया तब ते देबा। हमरे 2 रुपया ना, जो ता बाप देहे 5 लाख रुपया, ऊ कहाँ जाए? हमार देहरन भी अपने बिटिया ही बिन देहरन, समझा? लेकिन ताइक धई लिया, मंगता आदमी। अरे त का दिक्कत बताई रखे है, त का दिक्कत बा तोहें? हाँ, तोहें का दिक्कत? बैठ खा। 5 लाख रुपया, सुन, 5 लाख रुपया तोर बाबू देहे रहेन ना? दहेज देहे रहेन तोर बाबू 5 लाख रुपया। 12 लाख रुपया हमार बाबू खाली गाड़ी के लइ गए रहेन। हाँ, ई काहे भूलत है? जौन ऐसे ऐसे दिखावत या ना, हाँ। हमरे बाप का गाँव जाबा ना, ऐंठ के ना ऐसे कुरेड़ देही तो। कुछ नहीं, हाँ। तोहरे बाबू के कखवरिया में दबाई लेब तो चिनुर जाई। राम रे। हाँ। अरे, हमरे बाप के जनता नहीं क्या? चले। बहुत बड़े लोग हैं, अरे, हम जानत है तोहार बाप डुम्मर भेड़ा है। डुम्मर भेड़ा तू है यार। वो बलाकी पर के। हाँ। और यहाँ ना पीटबा करबा। पीटा है, मारो बाप पट्ट से। अरे, अब ये चला अपन पीछे। करब, ना करब। का करब? काहे ना करब? ना करब। जौन करे कह लिहे, ना करब। सुन, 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 सुन। हाँ, बोला। का किया? ये देखत है? ये देखत कितना बढ़िया लागत है। हाँ, बड़ा प्लेन देखत है ना? अच्छा बा। बस यही से ऐसे झारे शुरू करब ना, तब वहाँ तू कोई कोई वहाँ रोबू पिलाई दैया। अब तू? के? तू? हम तो झरबे। चल पहले उठाओ यहाँ से, चल। ना उठाई। अरे? ना उठाई, का करबा? चल, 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 उठा पहले। आँख दिखाए ना, हम डरी के ना है, समझा? तोरे जैसे ना बहुत लोग आए ना गएन, समझा? का करबा, खाई ले जाबा का? खाए ले जा, हम तो कहत खाए ले जा, पचबा उनकरे। हाँ, हाँ। यही नाते ना हम तो कहत यही चोमा पीटत रहा, लगत रहा। आवा, आवा, गोड़ हाथ दबावा, हमार पिरियात या। गोड़ हाथ दबावा, पिरियात है। गोड़ हाथ दबावा। जा। पीट के आया। हाँ, चल, और कुल धान चुकाई तबई आया। हाँ, हाँ, जो, और जो। सुना पहले, हाँ। काम जल्दी से हो जाए, चलते ही खिचड़ी बनावे, आई के हाथ बटाई दिया मुँह में। और नहीं, तहार पता चल जाए। अरे, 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 सुन, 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 यार, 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 यार। हाँ, हाँ। सुन, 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 हाँ। ते का कहे है? खिचड़ी बनउबे? हाँ। करे खिचड़ी खाए का जांगर होए? अरे, त ना होए, त चला, आज पीट ला, काली से बना बढ़िया, बढ़िया खाए। बढ़िया, बढ़िया, हम बनाऊ। हाँ, और का हम बनाइबे क्या? हाँ, कुलिये तू खाई, खाई, एक, एक धरा खाली सोई रे। अरे, त जबान शुद्ध कई बोले नहीं, फिर जानता हाँ, देख, ना। जबान सीधा हाँ। समझे ना, हम मारब धाड़ से। हाँ, मरबा धाड़ से, मुँह देखे। कैसे ना जाबे रे? हाँ? हट, हट ऐसे। ये खाली खाए, खाए ना सोई रहे। 5 लाख रुपये का इनका बाप दे दे हैं, ऐसा लगता है कि सरबस हमें दे दे हैं। ई नाहीं जानते हैं, 12 लाख रुपये खाली बियाहे बाबू हमरे खर्चा कर दे हैं। लोन लइके सरवा, बतावा ले। कैसन बेटवा, बहुत हल्ला गुल्ला किए है तू। अरे का करी माई, जवन जवन मेहरारू आ गई हैं ने, एक कहा नहीं सुनती। इन्हन खाली चाहत हिन कि खाली खियावत रहे, बढ़िया बढ़िया पहिराए ओढ़ाए रहे बस। यही नाते कहे रहे ना कि मुड़ब जिन चढ़ाया, जब मुड़ब चढ़ा लिए तो उतारे के अब। अब उतारा ही चाहिए अब। अरे अब का उतारी, अब खटत तो बटबई की ही। इतना टाइम है, खाना खाए के ना है? अरे जानतू नहीं, आए रही कहते खाए बिना मरब, इनके में धरे 5 लाख रुपये रखवाए हैं अपने बाबू वाला। बाबू वाला? हाँ। आ जन उससे ज्यादा जन लगाई दिए वो पैसा वो है, तो हम उसे कहत रहे, वो माने के तैयार है ना, आई बा है। अरे तो जा, जा कह दे, बनाई, काहे खानवा बनवाई है, आ कुल बनाई नहीं है। आ ये कह गई है, खिचड़ी डालत है, आवा खा। अब क्यों खिचड़ी खाए? सवेरे 6 बजे हम धान पीटत है। और कहते खिचड़ी बखी खा जिन। जाके करिए खाना, काहे बनाए, दाल, चावल, रोटी, सब्जी कुल। वह जंगल चोट्टी न होइ गई बा। खाली खाई खाई ने खाली मोटात है। हम सोचत है ने, एक दिन लियाई मीरा 71 छिड़क दे। हमरा ना समझ में आवत है। हाँ। तो अब काहे तो हक कह गई है, चला तो खाना बनवाई है। हाँ। अच्छा, बोला के बतलाई का होते हैं? बोलाए बतिया और उसे ओका समझावा। अच्छा। हाँ। अब ना गोजी उठाए ले तो खाली घरे के चारों कोने कोने घूमी। अरे नहीं बेटा, मारो हाँ। नहीं। ये कहाँ बाटू हो? 5 लाख रुपये ताव देत हैं जवन। ए दुल्हन। बोलत नहीं ना। गाय चली गई का घरे? अरे कहाँ बाटे रे? अभी वो नदी के आड़ू मन भर दिहन चिल्लाई चिल्लाई के, अब पता न का ये आई खकड़ती हैं, पता नहीं के आई, अरे लागत तो का कोहबरवे में चिल्लाबे रे? बारवा आओ। ऐसे चिल्लावत आवो न करब। देखी काउ कहत हियन, सुन ले। का चिल्लात या? अरे, तहरा आत्मा चिल्लात रहा का? आत्मा ना आए। वो आई हन, माई आई बा है। कहाँ? वाह। बगलिए बैठी बा। माई, तोहर माई? अरे, पहले मरी गई। उहे जो पिछोरवा घरा बा जेकर। अच्छा, वो पिछोरे का? तब, वाह देखा, वाह देखा, वाह बैठी है। हमरे बारे में पता है इतना ही, मेहरारू से करत। का बताए, हम कुल बताए है। जा पहिले, बुलावत रहे कब्बे की, जा पहिले सुन के आवा का कहत गाँव भर गई हैं। अरे दुल्हन नाहीं तो ऐसे ना गाँव भर जाए गाँव है। जा। जा पहिले सुना, जा, हटा। अरे अम्मा, बड़े दिन के बाद ही आऊ है। अरे का करी, वो भी आइ रहे हैं, तो हम कहा जाए रच के देखी आई है, तो हमें ये थोड़ा का अच्छे दुल्हन। आवा सोहताई ले हो रहा है तो पीटे के। केका बुलावत हो? अरे वो नहीं पीटे था ना, सबेरे से लगा है, अबे हमहू पिटौते रहे धनवा। अरे बहिनी, हम तो कब्बे के आई है। नहीं, धनवा पिटावत रहे, तब वहीं के हमके जाई खाना उना बनाई उनाई ले। अच्छा। अरे, बहुत झूठ बोलता। हाँ? बहुत झूठ बोलता। का बहिनी, तू सबेरे 6 बजे पीटत हम आई, और तुमसे कहा था कि हम पीटत रहे। ओ बहिनी, तू अपने आदमी के संगे झूठ बोलत हो? तब तू ही बतियाई लिए हो, तो हमें का बुलाई लिया हो? ई ना, तू आपन बड़कई काहे झारत हौ? तो हम काम नहीं करी कम से कम हमरा बड़कई कई दिवा करे। नहीं, हम काम नहीं करी का? अच्छा, कमवा करत हूँ, ऐसन बात ना आई ब्या। अब लेकिन मेहररुआ वाला कमवा मनइये करत हैं, तो बहरवा खटई के जाए। हे दुल्हन, जाए दहो, राज बचे सुना। हे दुल्हन, खाना बनइबो? खाना खाया ना हो? हाँ, बनइब है अम्मा, कब्बे हमरे खाना बाकी भाई, लड़कियों के मुँह सुखान बा, कहाँ खाना खाए वो बा? कहत रहन ना आई, तब नहाए वहाए ले, तब खा खाना। अरे, तो तोहरे बहिनी रच के बुद्धि बा, तू खाना लिया के यहाँ दे दियो, तू पानी दे दियो, तू खाए लेते। अरे, कुछ ना आई ब्या, ई लइके आए, चाय बने के लइके आए है, कहे 7 ही बजे खाई, और आई है वहीं दोपहरिया में चाय लइके, कहा था, "ला, ला, चाय पिए।" और चहिया ऐसन बनाए रहे कि कुकुरा न सूंघ है। अरे ना, तो आप बेइज्जती कराए देबी। का बेइज्जती कराए देबू? बताई ना अम्मा, एक तू चाहता ही है तो हम कहीं देती है। हाँ, जा कह दे, समझू का तोसे डराई थी का? तू ना अम्मा, ए रोज ना, ए रोज राती के हमार गोड़ हाथ दबावत रहन, और तो रोज जल्दी से उठ जात रहे, खाना बन जात रहा 9 बजे, और आज ना दबान बनने पिरियात रहा, आराम आराम से उठे हैं। पागल हो गया हो का? का बा? ए, इसको बता गया था दूसरे से। हाँ? नहीं बताइए था। अरे ई माई कुकुर ही हबई की ही, तो का करे? हम कुकुर आई? सही बेटा, हमरा बोलत बाटे ई है। ई कुल तोहके बता रहे हम रात के का ई बताओ पहले, ई ना, रात वाली बात छोड़, गोड़ हमार दबावे चाहे कि हम इनकर दबाई? तो मुड़वा जब बैठाए तो का करबा? अरे, 5 लाख रुपयवा जौन देवाए बा, कुल उहै करावत हरवा। हमरे बाबू ऐसन रहेन कि लाई लेहेन और ई नाही कहन कि जाए दे सरवा, 12 लाख रुपये खर्चा करत है, जाए लड़किया समझ ले कि ना है सही। अरे तोहार बाबू बतावत रहे, कहाँ है बात, 13 लाख रुपया हम लगा चुका है हाँ। बेटा बियाह में, तो 5 लाख रुपये ले दिए तो का दिए भैया, कुछ नहीं दिए हैं। अच्छा ये बतावा अम्मा, तू कौने काम से आए रहू, एका बतावा। आए रहे ना, तो धनवा से आए हो। हाँ, धनवा से आए थे। हमें 10 किलो धनवा चाहत है। तो हम मालकिन है, ये मालिक हन, ले ले। अरे हम तो है लगे। नाही माई, मालकिन ही है ब्या, कुल हमन नौकर बनाए बा। इहे तो कहा जाए तो कहाँ कहाँ है कि माई हम खाली हमसे खटवावत है, पैसवा इहे कुल ताई ताई रखत है। तो है, पैसा न देवई है, हम धान होए तब देवई है। धान के बदले धान देही, सुन ला वहाँ से। ठीक बा? तू ऐसन कर ना, तू जा। हाँ। तो हमरे घर से कुछ मिले उले ना। काहे? काहे? हमार दू जने के मैटर है, ये न देब, का करबू तू जा। अरे बहनी, ई कौन मेहरारू हो? तू चला थाने पे लग जा पीटा हो। ई ऐसे बात कही जात है, बुजुर्ग हइन ने? बुजुर्ग हैं, तोहरे घरे के हैं, हमरे घरे के नाई हैं, तोहरे गाँव पड़ोसी हैं, हमार नाई हैं, समझा? अरे, बुढ़िया कम से कम लाज शरम घोर की कुल पी लई गई हऊ का? हाँ। हाँ। वैसे ना है, लेकिन जब तोहरे के यहाँ आए तब से। जब से हमरे यहाँ आऊ तब से। ये गलत बात है। ये जैसे रहा था ना, उ सब दिन बचपने से वैसे ही रहत है। तू के बनत हो, ई कुल कहाई वाली, तू सीधा उठा, जा अरे, अपने घर। माई सुन। अरे, हम बेटवा के लिए बैठी है, है। कुकुरी के पोंछ कबहूँ सोझ नहीं होत। ई तो उका टेढ़ है। टेढ़ के टेढ़ ही रहत है। हाँ। हाँ। तो कितना तू जा उका बहनी, चुनवाई दे। हम बतला ले से बेटवा, जब देत लेके जाब, न देत न लेके जाब, तू जा। अरे नाही माई, आऊ, आऊ, अब पीटत है, तो आधा एक घंटा बाद आऊ आराम से, दोपहरे नहाए धोई ले, तब ओकरे बाद तब दे, पड़ोसन वाली। हाँ। तोहरे मिल ली है, बड़ा नीक लाग जाती है, जाना। का जात हो बहनी, अबे तू खाना बना के नाई खियाई सको। तू हमार मर्जी, हम बनाई खियाई, जब हमार मर्जी। हमार माई जियत रहे तो सबेरो में बनाई के दई दे। हमार बेटवा पता ना दिन भर कहाँ रहे। हमार पतोह 8 बजे खाना बनाई के सबके खियाई के मार ढो के संगे संगे गई खेत में। अरे तहार पतोह हमरे टक्कर आए, बतावत ही बोले आए हो बड़ बड़ के। हाँ, जैसे तू 80 साल की बुढ़िया, जैसे तू 80 साल की बुढ़िया होइ गई हो ना। हाँ, ना, तो कुल बेइज्जती करावत ही। देख लेबा ना, तो सोचबा कहाँ इतनी हीरोइन आई बा। तोहरे पतोहिया देखे रोज जाबे करती नतिये कहड़ा। का भत है? जब तो ऐसे लायक ना तो देखे जाबे करती। अरे माई, ई ने बाबू से हम कहता रहे नाई सही बा, नाई सही बा। बाबू कहत हन, "अरे नाही बेटवा, ठीक ठाक बा, ठीक ठाक बा, काम धाम करे घरे के।" तो कौन कमवा करवावत है? कमवा का करत है? अबहीं सोई के उठी है, आधा एक घंटा वो खाना उना बनाए से, अबहीं लइया चाय देहे से ही। तो खाना बना तो चाय के थाई लेके आए दोपहरे, देखा तो कई बजता है। सबेरे के चाय जानत है न, चाहिए ना दे, तुम्हारे गोजी उठा लेत हैं। अच्छा। हाँ, सबेरवा वाला तो चाहबे करे। मतलब इतना डरात है। हाँ, डरात ही, लेकिन लड़ जात है। थोड़ा है तो हाथ ढिलवाई है, जो लड़ाता है। अब खाई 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 एक थरिया इतना इतना खात ही, कुल कहाँ जाए, शरीर यही बने ना। भैया हो, मेहरारू खावे के थे, मेहरारू कामे घर में रही। अब हम सब सरवा खटत खटत हम सब मर जात ही, अब बताओ। मनसेधू तो जब पइहन हाथ से तबे खइहैं। अकी मेहरारू घर में रहती ना, तीन चार दिन खाई लइहैं, ऐसे कहिहैं, "हम भाई खाए ना आई है।" वही अब अफसोस होता कि माई रही होता, सबेरे बना खिया एकदम टंच के भेज देते। अब वैसे जैसे मेहरारू आई। अच्छा, ये हाँ। धान तो ना मिला, कहता साफ साफ चला, उसा उसा लेते तब देत है। अब अच्छा। पीटत रहे, चल नहाब खाब, एकरे बाद उसाऊ। चल, अच्छा, मऊ जात है, ये आलू के मेड़ी गिरावे के बाटे। अच्छा। चल, बैठे बैठे अबे माने आलू ये मेड़िया ना गिराए हो? नहीं बेटवा, वो सोचे रहे लाए वही बनवाई देई है। चला, ठीक। तो सब खाए पिए है, तो चल जा। ठीक है, ठीक है, ठीक। ठीक, जा नहा धो। हाँ बेटवा, तो हो जा खा पिए। ठीक। अरे मोरी माई हो। माई केहू से बताओ ही ने। अरे राम रे राम, राम, राम। गए रहे उनके घरे, ऐसे ही होत है। नहीं, नाक कटावे वाली बात हुई है।